अंदर ड्राइवर। हाँ। ए, गाँव देखाता है, यहीं साइडिया खड़ी कर दे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल खड़ी करब। तो बिठा ली ना? हाँ, हाँ, बिठा के लगा दे साइड में, नहीं, गाड़ी घोड़ा है, दिक्कत ना होए। यही बात तो। अब काहे से गाँव में हिलत एक आध घंटा लागे। यही बात तो। टेंशन ना ला, बिल्कुल, बहुत हैवी ड्राइवर है हम। चल उधर। सुन, अब गाँव में चलता है और हमार बुराई करे जिन, ठीक है, कौनो मिला। ठीक है, हाँ। गाड़ी चलाता तो फाटत ना। नहीं, नहीं, तो का, भाई, और कैसे चलाओ? ठीक ठाक चलाओ, सुना पहले। अब बुराई करे जिन, लंबी लंबी फेंका जहाँ तक फेंक पाया। अरे फेंक दे, बडोरी न पाई है। हाँ, हाँ, चल, चला। चला, चला दाऊ। चला, चला। सब फैलावा। फैलावा यार, सब माटी करिया है। सहूरवे नहीं बा तोरे के, जब बरसात आए तो तोरे सुध होए। अरे का करी? अरे भैया। के है हो? जय राम। के है बाबू प्रधान? जय राम, जय राम, जय राम। हम जानत ही। का हाल बा? अरे तबे उबे गोड़ धरे रहे, ओकरे बाद देखा न परबे। अरे यार भैया, ऐसे से ना बात बोला। काहे न बोली? सुना, मौका पड़ा अबकी इनका जितावा दे, अबकी तो हाई जौन कच्चा है, कच्चा से पक्का बन जाए। डबल होए, पक्का बने डबल। देवे, हमारे खपड़वा उठा ले जाए। हाँ? खपड़वा ना उठा लाई जा भैया, ए पर डबल तल्ला घर बनवा देब, अबकी पंचवर्ष जिता देता। एकदम मॉडल में। हाँ, गाँव ऊपर। जौन ई मड़ही ये बना है ना, एकदम दो तल्ला बनवावा जाए। चला ठीक है, जिताओ, परेशान जिन हुआ, ठीक है। हाँ, जैसे हर साल जितावा जितबे यार, 5 साल में का कह देन, बतावा ता जौन तक कि दो तल्ला, तीन तल्ला। परेशान जिन हुआ। का कहत? अब परेशान जिन हुआ अबे, जानता है? एक चढ़ाए रहत बताई, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, प्रधान जी। जैसे आशा विश्वास दिलाए चला आवता पंचवर्षी से, ऐसे दिलाए रहा। ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। अबकी टेंशन ना ले, अबकी तास एक फार्म भरा देबे। भाई, नहीं हो, टेंशन नहीं ना। अभी जौन है, जौन पन्नी बिछावत, हाँ, ईंटें बिछवा दे। इंटरलॉकिंग करवा दे पूरा। ठीक। अरे जान ले, तो है प्रधानी पक्की है प्रधान। ध्यान दे अबकी फिर। हाँ, ठीक है। बिल्कुल ध्यान देबो। भैया, एक मन बात यह कह दी। बोला। जैसे भाई इनका आशा विश्वास दिलाए हैं, वैसे हमका साधना उपासना दिवा दे भाई। अरे, हमसे मांगबे ससुर कि हमसे मांगे आए? आए बाटे, ये गाँव में छवि खराब करे। प्रधान जब आप तो कहें कि आशा विश्वास दिलाए। मारो सारे भाई पनही उतार के भाई सही हो जाबे। चल सारे। कुछ गलत बोल दीन का? भैया। ऐसे लंठ लिया है, अच्छा, लंठ का होए? अरे सार, ड्राइवर है। भड़कावत है। देखा था। चल दी भैया। जा, जा। ध्यान दे, हाँ। ठीक है, ठीक है भैया प्रधान। ठीक। बराबर तोहरे साथे रहा। ठीक। चला दाऊ। अबकी प्रधानी तुहिन जीतब्या। सुना। हाँ? एका सारे के ना अबकी हरावे क्या है? एका सारे के अबकी कुछ वोट सोट कुछ हम ही सोचत है, इनके पट्टी दरवा का और चली भरा जाए। हाँ, ओका साले खड़ा करावा जाए, अबकी ओका जितावा जाए। ओका जितावा जाए, सारी हार जाए। ई साला कुछ करे ना है। तुहे ना इनका दुआरे मार के बहिया आई हम। चलाओ चलिए इनके भाई मुँह देखे जान। चलाओ चलिए। चलाओ चली। इनका ऐसे चढ़ाए बढ़ाए जाए कि सार जौन तू हार जाए। का हो? का हो? तू सोवत है हियाँ? अरे का करी भाई, हम कहे तनी कि यार अबहीं आए। प्रधानी खोपड़ी पाए गया सब दुआर देखा था सब सोवत है। अरे हमसे का प्रधानी प्रधानी से ले दे का है यार, जे प्रधान प्रधान हाँ लड़े आपन जीते वहीं में। हम भाई प्रधानी न जानी, न वोट दे जाई, न कुछ। वहाँ तो हमरे एक जने अरे पट्टी चार जने के बीचे में उबे जाबे तबे जन में का का होत है। एक चीज बताई। हाँ। हम तो सोचत है अबकी यार तू लड़ जाता प्रधानिया। हम कहाँ से लड़ जाब राजू, नहीं कि हमरे भूजी भांग ना आया है। प्रधानी लड़े के मतलब आ लाख 2 लाख रुपया धरे होई तब तो चली। अरे यार सब हो ये जानता है, हम सब तोहार सहयोग करब, कुछ इधर उधर कर लिया। हाँ और का? जानता है, कुछ हमहू सब मदद कर दे। तोहार माहौल अबकी बहुत अच्छा बने जान लिया। वो 5 साल कौनो काम साम करे और है ना। अरे करे तो कुछ ना आया है, हमरे घरे के देखा था नाली खड़े जा खुदे से कुछ ना बना है। आ, हम तो सुने हुआ हुआ नाली साला नहीं क्या बना रहा ओका सार उखड़वा के ईंटे उठाए ले चला गया। हाँ। और का? दिक्कत तो बहुत यह है यार, ये पट्टीदार का बताई हम। जानता है? अबकी तू लड़ा। हम तो कहत प्रधानी लड़ गया, इसी पक्की है। लड़ गई? हाँ, बिल्कुल लड़ गया। हमसे तोरे साथे खुला रहा यार। बताया, जौन करे खोए मारपीट सब करा सब कर ले भाई। अरे वो तो ठीक है भाई, लेकिन पेटरो फंसिया पैसा वाला, पैसा खर्चा होत राजू नहीं के प्रधानी उधानी। यार, देखा, प्रधानी अगर एक दाएं आएगी, प्रधानी में जानते हैं कितना फायदा? चारों तरफ नाली, खड़ंजा, रुपये मार रुपये, रुपया 10-20 तक खेत नाही सही सा। अरे वो तो ठीक है भाई, मान ला हार गए यार, तो चला जाए 10-20। अरे कैसे हार जाबे यार? हम सब तो है। जानता है? अरे सब पोखई हरे जौन है, सब कहत है कि जो अपने मनपसंद प्रधान बनावा जाए, ये सब साथे तो है सब। चला ठीक है, कहा तो सही ना है भाई, लेकिन अगर सबके सहयोग करत हो, अगर हमारा माहौल बनाए दे। एकदम सहयोग करब यार, जानता है। जान ले, अबकी साल जीते ना पावे, जानता है कि नहीं? देख ले भाई, तोरे सबके कहे हम खड़ा हो जाते, एकदम निफिकिर रहा। आओ चली हम तू भाई करा, जानता है? चला, आओ चलिए। सोच विचार ले। तो हाँ, एकदम साथ देख तैयार है, ठीक है? चला ठीक है। हाँ, तई जो लगावा अपन दिमाग, खड़ा हुआ, ओका सारे का अबकी हरावे क्या है? हरावे क्या है? हर हाल में हरावे क्या है? आओ चली। चला ठीक है। अच्छा, ठीक है, ठीक है भाई, ठीक है। तू भर दे ये साला। भाई करे कहा रे? कहा तो सही है यहाँ। कोई हमसे देखो ना जाता है। पट्टीदार हमरे 5 साल मौज कइ ले यहाँ। चलते ही कुछ तिगड़म लगाई थे। लड़ई तो परे प्रधानी गुरु, जानता है। रुक जा, कौनो रास्ता हम निकारब। वो अबकी तिनका हराइन के रहब हम, चाहे जौन हुई जाए। रुक, अब चलते ही पैसा वैसा के व्यवस्था करी पहले। बस भैया, तोहरे लगे आवत रहे यार, तोहरे सब एक लगे। का बात है? कहत ही प्रधनिया लड़ई को कहत है। हाँ, हाँ। लेकिन पैसवा हमरे लगे 5-10 हजार है, ओमे का होए? ओमे तो पर्चे गए, हम भर गया यही पर्चा। अच्छा, भर गया है? हाँ, पैसा गए, पर्चा भर गया है। जाने भैया। अब चुनाव में जानता है, अब खियावे पियावे पड़े ना, एकदम तनी खर्चा वर्चा करे पड़े। कुछ कहाँ मिले? तो कुछ पैसा का तो इंतजाम करवाए देते अगर तो ठीक रहन। कहा था जी? हाँ। इनका लिया जाता लम्बरदार की में। तो चला, वो चली, सथुई लिया चली ना, देवा। हाँ, चला, चलते हैं भाई, अगर कितना चाहिए? अरे, मिल जाए 2-4-5 लाख रुपया मिल जाए, हम कहते लाखों, 2 लाख मिल जाए, तब वो कम हो सरक जाए। खेत बारी है तो है? हाँ, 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 सब है। चला, वो चली। चला, वो चली, चला, चला। चला भाई, चला, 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 वो चला, देवाई दे, चला। चला। नमस्कार, नमस्कार। बाबू, जय राम, जय राम। जय राम। और का हाल है? बस भैया, बढ़िया। का हाल है? एकदम बढ़िया। तोहरे लगे आए यार। बताओ भैया। कहा था यार, ये नहीं, एक जने लड़वैया है प्रधानी। अच्छा, अच्छा। इनका तो ही 2-4 लाख रुपये की जरूरत रहा। बहुत बढ़िया है भैया। लड़ ले, उ सार जौन प्रधान है, वो तो कोनो काम करत नहीं है। हमार पट्टीदार हैं। हाँ, हाँ, वो जानत है, पहचानत है आपका। हाँ, तो हम चाहते हैं कि हमारे में बस ये थोड़ा पैसो हमारे लगे कम पड़ता है, तो और पर्चा हम भर आए प्रधानी की। तो व्यवस्था चाहिए। व्यवस्था चाहिए। यही बिना तो आपके लगे लिया गया है, लम्बरदार की जौन ते कुछ व्यवस्था कर देबे। अब प्रधानी अपने हियाँ आ गए, अब की तो कुछ काम होबे करे, वो तो सार बेकार रहा। व्यवस्था तो भैया सब हो गया, लेकिन कुछ रखे उखे बरे कुछ है कि? हाँ, हाँ, ला यहाँ तो था। खेत होता है, हम, हाँ, है व्यवस्था हाँ, ना? बिल्कुल, बिल्कुल। 10 बिस्सा हम गहने रख देते हैं। कितना चाहिए? 2-3 लाख रुपये मिल जाए तो ठीक रहा। अब वही हमका करंट टाइम में 1-2 लाख रुपया हमका दे दें, फिर जब जरूरत होए फिर देखा जाए। देखा भैया, 5 टका लागे, पहले बताई देते ही। हाँ, सही है। मतलब 5%? 5% लागे। ठीक है, चले। और हर महीना चाहिए। मिल जाए, और नहीं तो तोहार जौन खेत गहने धरे रहब, हाँ। वो फिर समझ ले कि वो हमार होई। नहीं, नहीं, मिल जाए, ठीक है ना? आपका समय से मिल जाए। सब लिखवाए लेबे हम। बिल्कुल, बिल्कुल। तो अबहीं कितना दे दी तोहका? अबहीं हमका कम से कम 1 लाख रुपया दे दें। 1 लाख में का होए राजू? 1 लाख कैसे बटाइन भरे खोजिए? कम से कम 2 लाख ले यार। 2 लाख दे दें बाबू, 2 लाख। अरे ननकऊ के अम्मा, तई आवा, सुना तो। आवा ठकुराइन, आवा। तनी के काम करत, दुई पेटी लेत आवा तो। अच्छा। और उहे कपियो अपन लेत आऊ। हाँ, लिखाई पढ़ाई रहा, जना दिक्कत ना। हाँ भाई, देखा, लेन देन वाली जौन एकदम शॉर्ट होई चाहिए, ठीक है? लम्बरदार हमरे गरीबन के बहुत ख्याल करत ही। अब देखत तो ही है, एक जुबान पे पैसा दे देना, वो का चाहे। जबान से निकरा कि तोहार काम होई के जान। बढ़िया लिखा पढ़ाई लिहा भैया, दोष जिन देहा हमार सबके। गारंटर में तुहिन दू जने यहाँ। हाँ, बाबू साहेब, कौनो नाहीं बाद में कहि दे कि भैया हम तो जनते ना यही। नहीं, जानत है, लेकिन लिखाए रहबे सही रहे ला ना। भैया, एक साइन मारा। अब आज के तारीख जान ले। अपना का हर तारीख का चाहे जाए महीना रखे। बिल्कुल, बिल्कुल, लेकिन समय समय देत रहबे तो तोहार खेती जौन है तोहरे हाथे में रहे। बिल्कुल, समय समय। लक्ष्मी यही मूड़े लगावा। देखिए बाबू साहब कितना दयालु हैं। अरे। बहुत, बहुत जान ला, बहुत बड़ा काम मेहनत करा, तोहार हवा बहुत तेज अब आप एकदम निश्चिंत रहा, हमारे देश में मेहनत करबे कि एक्के ही, एक्के झटका में सोचत ही प्रधानी निकल गया। तोरे साथ एकदम खुल के ही। बस, बस, ठीक है? बस, आपका सपोर्ट रहा तो जान ले कि हमका हराई ना सकते, कि माइक सारे का अबकी का ना हो, लंगी ना लगाई दे। बिल्कुल, बिल्कुल। अगर आप हमरे साथ यहाँ जान ला कि माइक लाल हमका हराई ना सकते चुनाव। बस जाओ, ठीक है यार। अच्छा, चलते ही फिर, हाँ। बाबू साहब, चलिए, ऊपर हाथ धइ दे, जान ला, ठीक है। बस, ठीक है, ठीक है, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ओका पैसो देवाइ देहा, सार झाँका। फोनवा करे रहे, आवत है। आवत है। आवत है भाई, देखा, उसे बतलावा जाए ना। हाँ, और का है? ऐसे खाए पे हम तू मस्त रहवा जाए। का, हमका तो का चाही का? हाँ, और का? देंगे जीते के बाद। या देखा, आओ गए। अरे भैया, नमस्कार। भैया, नमस्कार। तू तो यार चिन्हाते ना यार बाबू, अबहिने प्रधान होइ गया का? अरे राजू, प्रधान ना, लेकिन प्रधान वाली फीलिंग तो लावे पड़े ना अंदर। कहा तही सर, वो पैसो देवे, भौकाल टाइट कैले है यार। सही कहता है यार। अरे बहिने, बता। कहो, एका खरीदे का? हाँ, अबे लेके आउते है एजेंसी से। देखा? सारा पैसा ही मुड़ा देबे, जितबे कैसे तू? राजू, नहीं के तनी दबदबा रहे ना गौना में, तबे तो आदमी जनाए, हाँ, तनी के भौकाल, ओका प्रधानवा के देखा, स्कॉर्पियो चलत हो। हाथ का के उसका महा का यार? तो फिर राजू नहीं के बुलेट बिल्कुल ठीक है, भले क्या ले ले। जब हमरे प्रधान 5 साल लड़के अगर स्कॉर्पियो से चल सकत हैं, तो का हम प्रधान लड़े पहले बुलेटो से ना चल सकित राजू नहीं के? भौकाल टाइट है क्या? चला फिर आओ, चला। निकला। चला, जानता गाँव में आओ, चली निकरी। चला। ये खड़ी कइ दी का गाड़ी? हाँ, एका खड़ी कइ दे। हाँ, ये खड़ी। चला, ऐसे बगली लगा दे। जानता है। चला, जल्दी मिलवावा। यार, प्रधानी आई गया है भैया, केका चुना जाए? देखा, अब दू जने लड़त हैं। हाँ। एक जने तो चुनाई गया है। हाँ। अब सुना भाई, हाँ। आज के युग में प्रधान जौन ठीक ठाक होए, हाँ। बढ़िया खर्चा उर्चा करते हो, उनका देख लीजिए। हाँ, सही है। काका, नमस्कार। नमस्कार भैया। खुश रहा, खुश रहा। नमस्कार। खुश रहा, खुश रहा। का हाल है? ठीक है भैया। ठीक है। प्रधानिया में अबकी यही तनी ध्यान देत जाया। ठीक है, ध्यान दीजिए, बराबर ध्यान दीजिए। अरे भैया, हमरे सपोर्ट करा, आपकी जौन गाँव, जौन यार वार नाली खड़ंजा सब एकदम फिट करा। सब, सब एक बार मौका। सार बेकार रहा। हैं? अपने झोली भरी समाज का देखी। एक बार हमका आप मौका दे के देखें। हाँ। नाली, खड़ंजा, कॉलोनी, लैटरिन, मतलब जितना भी ग्रामीण काम होत है, सब करवाए। नरेगा उरेगा चले लायक सब, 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 सब बताओ थी, कोनो काम न ठप होए, सब चले तो है कुछ ठीक ठाक, लेकिन यंग है, हो सकत के जान तब्दीली लाए। अरे, ये नाई खड़ा होता है, ये प्रधान बनी है, अपनी लेडीज सीट आया है ना, तो हम अपने मलकिन खड़े करवाए। तो तू आगे हटा यार। ये कम से कम। यहाँ आवा, यहाँ आवा, आगे से। आप तो का चाहिए, वोट चाहिए? हाँ चाचा, वोटवा दे, जब प्रधान बन जाबे, तो आप सबका सारा सुविधा मिले। कौन कौन सुविधा मिले, इनकी बताओ। भाई, पता लागे, वो मान ला प्रधान कहाँ कि जेके पास वोट दे या नहीं के, रत का करबे? हाँ। अरे नाही चाचा, ऐसे कौनो बात ना आया है। हाँ। अब भाई, कॉलोनी, लैट्रिन, बाथरूम और जो नहीं सब है वगैरह वगैरह, नलका उलका मान लो। नलका उलका, सब कुछ आपका संपन्न मिले। चला ठीक है, अबकी वोट नहीं दे दे। लेडीज जहन मान ला कि सीट आए है, इनका भी जितावा। हाँ। बिजली के बिल उल ज्यादा होत बताए, माफ करवा दीन जाए। अरे अरे यार, कुछ अबहीं व्यवस्था होए कि बाद में होए? हाँ? कुछ अबहीं व्यवस्था होए कि बाद में होए? सब मिले, सब मिले, परेशान सब मिले। देखा जाए। जानता है? हाँ, सब मिले। आवा, चलिए, आओ, जरा देख लीजिए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चलिए, हम सब बहुत घर पक्का है, जा। पक्का वोट मिले। हाँ, चलते हैं फिर। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जा भैया, जा। तोका प्रधान बनाई दी ना अपने तरफ। बनाओ। अपने सबकी तरफ। अब तो यार नवा युवक प्रधान खड़ा है। हाँ, हाँ। अरे, चाचा। अरे, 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 भैया। अबकी ध्यान दे जाया फिर से। अरे, अब एक दाँय ध्यान दे, देख लिया। अरे यार, चाचा, कुछ बतावा, कुछ बतावा कि हम कहा था ही, एक दाँय देखा, एक दाँय थोड़ को सब कुछ हो जात है। तो का करे, हमारे गाँव देखा, का तो कुछ भा है। एहमूर सुना, हमारे हाँ, चला उठवा, देखा जाए, दीन जाए यार, का चाहिए हमारे सुना, अब की जितना है पूरा सुविधा मिले। हाँ। एकदम अब जितावा इनका। अच्छा। नाली, लैट्रिन, कॉलोनी, खड़ंजा, सब कुछ नया कॉलोनी, जितना है सब कुछ भरपूर मिले। और एक बार जीता रहा तो का करे? तोरे मोहारे तरफ सड़क बनी। और वादा तो तब क्यों कर रहे हैं ये भैया सब करब? चाचा, एक दाईं सब कुछ ना हो जाता, एक दिन में, एक दिन में रहर बोत, एक दिन में काट लेते हैं, समय लागत है। चला ठीक है, पंचवर्षी करे प्रधानी। एक पंचवर्षी और जितावा, अब की देखा है माहौल कैसे बदले गाँव का है। चला ठीक है, देखब, देखब, कोशिश करब। जितावा भाई अब की। अच्छा ठीक है भाई, जा। फिर एक बार हमसे कोशिश कर देते तोरे। ध्यान दइहे आप सब। की बात डबल डबल लैट्रिन। हाँ। मिली। ठीक। Double double. हाँ, डबल सिंगल हो नहीं। नहीं, घर में डबल कॉलोनी, एक मंजिला हो तो दो मंजिला हो जाए। सुनता है दाऊ? चला, ठीक है। घर में जय परानी ता लैट्रिन बनवाओ। तू लड़ा था, तू कहाँ और लड़ गया? हमहिन खड़ा ही। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन अब छवि बनावे खातिर हमके न होते घूम टहल ले। अच्छा, अच्छा, अच्छा। चल, अच्छा, चलते ही बहुत दुआरे चले के बाबे। चल भाई, चल। ध्यान दे, जाया सब केहू। एकदम ध्यान है, एकदम, एकदम भैया। तू पक्का जीत जाबे। पक्का जीत जाबे। हाँ, हाँ, एकदम जीत जाबे। चाचा हो, अगर कुछ चाहिए बताया हमका, कुछ मिल जाए। का हियाँ बतावे बिना कहा था, लाइ नहीं दे सकते? अरे लाइ दे, जब कुछ कहबे तबे तो आधा चाहिए तो खंभा चाहिए। बताओ राम मितलन का। अरे तो एक आधा खंभा में का हो, एक 5 साल के बीच में एक दिन खियौबे, बताओ, पियौबे, वो तो पूछा, वो तो पूछा, बताओ का चाहिए? अरे सब चीज अब जौन मिल पावे। अरे व्यवस्था देखा। कुछ नाम बताओ भाई, हम का जाना बाबा? अब हम काव काव तोहका बताई। अच्छा, चल ठीक है। 8 पीएम चाहिए? 8 पीएम रहे, मान ले मैकडॉवेल रहे, ना ब्लैक डॉग रहे। ठीक, तो तीनों मिले, तीनों मिले। तो ठीक है, फिर वोट तो पक्का जाने। प्रधान जी तक चाहिए। वोट तो पक्का रह जा। पक्का रहे। हाँ, जा। हाँ, जा, जा, जा। बिल्कुल, बिल्कुल। कल मिली, कल मिली जाए। बिल्कुल। आज संझक मिल ले, हाँ, ना पार्टी और अगले पार्टी से हम लाई दिन, फिर तोका वोट न दे। प्रधान जी बुलाओ तो, हाँ, ठीक है। ठीक है, जा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चला हो, नयके प्रधान को नहीं देखा जाए। हाँ, वही बतावे क्या है इनका थोड़ा। और बताओ? ठीक है भैया। अरे यार, आजकल तो चुनाव वाले एकदम जब से वोट होता है ना, हाँ, हाँ। सब घेरे रहता है, 24 हे काका। हाँ। सुना नहीं बा का? अरे, नहुत बे आई यार। लौट जा। लौट होता हो। लौट जा बीस भाई। अरे, लौट नहीं जाता, का है, घर पे चढ़ा के जाता हमका सबका। जा यार। गुस्सा ना। गुस्सा जिन भाई। हाँ ना, ले, तोरे बारे बड़कवा लग गया बाटे, पकड़ा। पकड़ा, पकड़ा। मतलब, तनी देता, तब बात करबे। अरे, 5 साल को तोका प्रधान बनो जाता है। चाचा यार, चार दा बोला, तो सुना नहीं, तो का करी बतावा? तो? सुना, सुना। हाँ, चल, ले ले। इन्हें देखा ले ले, संझवा के, संझवा के मुर्गा मिले तो होगा सबका। तो ये दिल आवा। हाँ। मुर्गा दे, मुर्गा। ले, यो रख ले, दोनों रख ले। खुशी आ कि ना? अब नहीं बताइए, हमारे कम बताओ, संजू कल और लेके उबे। ठेको पे इतना रहो हुआ। चला, ठीक है। खुशी आ कि ना? इतने में हुई जाए कुछ कि नहीं? इतने में हुई जाए। अब मान चला, थोड़ के गला वाला सीख जाए। सीख जाए, टेंशन न ले भाई, घंटा बाद ये खुले, अब आज ये मारा चला, ठीक है यार, अबे, हाँ। और बाकी कुछ मान ले, अपने पास कुछ व्यवस्था हो तो कुछ ले ले ले। हाँ, एक रख लिया। रख ले ले। कुछ ले ले अपने रख ले भाई। कोट जा, अच्छा, ठीक है, जा तो कोट पैंट ले ले, हाँ, कुर्ता पैजामा ले ले, हाँ। हाँ। अब मलकिन की साड़ी ले ले, हाँ। साड़ी ले ले पहिरे बरे, भौजी, उ चाची का। नहीं, हम तो पहन के घूमो। ना, चाची, बुरा ना माने, बुरा ना माने, चाचा। हाँ। और एमे से कुछ बचा के मलकिन के सेनुर, टिकुली, लाली, लिपस्टिक सब लइ ले। ले रहा, मतलब, तू ही ले, सब जितना बता अरे यार, तू अपन ले हटा यार। गलत नहीं बतला। तो कहूँ वोट न दे अरे यार, चाचा, गलत ना बोले। गलत नहीं बता। देखा, भाई, मान ले। सुना, आप तू एक दिन दे दे, तो ना पूरे जे हो। चाचा, आपकी व्यवस्था कीन ये बा, हाँ। तो चाची की व्यवस्था कीन जाए ना। तो चाची की व्यवस्था हमसे बात करबा, तू हमसे कर। चाची कहाँ बतावा? हम कहते घरे रहियो, तो तू देखा ना। ठीक है, एक पकड़ा, चाची अलग से, अलग से। अलग से पकड़ा। ले ले, ले ले, चाची हम अलग से दे, ठीक है? ठीक है। जा। खुश है ना? हाँ, जा। कल फिर मिलब। हाँ, जा, खुश रह, जा। दुखी ना हो यार। हाँ, हाँ, दुखी ना है ना, जा। चला, जा, जा, बस। ये बतावा। चला, ठीक है, आप ना बोला, बस। इसी ले ले है यार, धनो। हाँ। अकाउंट वो नहीं दे। तो नहीं दे क्या? तो फिर? नहीं के प्रधान दे। तो फिर का करे ले लिया? अरे तो ले लिया, 5 साल तो मान ले, वो लेना है। हाँ, ये सही कहा। हाँ। चलो ठीक है, खूब खा। हाँ, एक खूब और, खा। हाँ, और भी ले, बिल्कुल और भी ले। ठीक? ठीक है। हाँ। तेकर रखी अब यार। हाँ, एकर रख दीन जाए। और चाची यहाँ मिल ली। और चाची? और ठीक है। ठीक है? ठीक है भैया। बाकी आशीर्वाद दे। नमस्ते। और बियाने है चुनाव। ठीक है भैया, दे वोट। अब की देखत जा। ठीक है। निकरवावे एक पंचवर्षी। नहीं दे। आपे सब एक सहारा है। ठीक है। दे अब की चाची जिताए दे, और फिर जौन कॉलोनी वोलोनी जौन चीज ना रहे, सब कुछ के व्यवस्था कीन जाए, सब कुछ मिले। चला ठीक है। आपके पेंशन उंशन, घर दुआर, जितना भी कोनो काम होए, हमसे बताइए, सब एकदम बिल्कुल एक नंबर काम होए। ठीक है भैया, ठीक है ना? ठीक। चला ठीक है, चलत ही। चला। बस आशीर्वाद बनाए रहिए, भियान वोट है। हाँ, ठीक है ना? सही। और हमारे से चुनाव चिन्ह खटिया है। चला ठीक। ध्यान देंगे, ठीक? ठीक है। चला ठीक है, चलते हैं। जा। केहू है? हाँ, लगत है सब। बतावा। बस चाची, जानती हैं आप, चुनाव आई गया है, भियाने चुनाव है। ठीक है। तो आप सब आपन आशीर्वाद बनाए रहिए। ठीक है, ठीक है ना? काहे के ना होई? और चुनाव चिन्ह हमारे सब खटिया है। अच्छी बात यह है। ठीक है ना? ठीक है। और देखत जाए ताकि अब की आप सबके कृपा से अगर निकरि गयो पंचवर्षीय माई, बन गए प्रधान, तो आप सबके मन मुताबिक काम हो एकदम बिल्कुल, कौनो दिक्कत ना हो। अबकी जीतबे। बस ठीक है चाची, तो अगर ऐसे आशीर्वाद है जान ले, तो फिर अबकी केउ ना हरा सकत चाची, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहिए। नहीं, ठीक है बेटा। चलो ठीक है चाची, चलते ही फिर, ठीक है ना, अपन आशीर्वाद बनाए रहिए, ठीक? ठीक है, ठीक। चलाओ, चलिए, वो आगे से देखा जाए। जय राम भैया। जय राम, जय राम। बात ही? और का हाल यहाँ? बस, बस, सब आशीर्वाद है, सब एकदम कुशल मंगल है। कहाँ जात हा तू सबे दुपहरिया में? अब जानत हा, चुनाव एकदम खोपड़ी पे है, भियाने चुनाव है। हाँ। ना? हाँ, तनी अबकी कृपा दृष्टि आप सब बनाए रहिए। चला, जैसे होए, सब होए, सब। अब एक बार अगर मौका दें आप, अगर बन गए प्रधान, तो आप सबके या जैसे करता भगवान की आपका दुई तल्ला लदवा दीन जाए, समझता? दुई तल्ला, हियाँ एक तल्ला लदवा, रोजी ना हो जाए, कितना प्रधान आए, चला गए। हम समझत ही करे पहले वाले प्रधान देखा ना पड़ा। प्रधान प्रधान मजा करी है। राजू नहीं कि हम समझत ही करे पहले वाले प्रधान से आप खुश ना हैं। हम केहू प्रधान से ना खुश रही, बहुत देख लेंगे इतना दिन से। एक बार हमहू मौका दें। हाँ, चला, अबकी तो अगर ना संतुष्ट होइहैं तो अगली बार जिन जितइहैं। चला, ठीक है, अबकी देख लीन ज्यादा। चलता ही फिर। हाँ, चला, तनी देखिए, हमार चुनाव चिन्ह खटिया है, तनी चला, ठीक है। वहीं पे। निशानवा बढ़िया रखे हैं। ना? अब ये तो ऊपर वाले की महिमा देखा कि मिल गई। ठीक है, नहीं तो पूरा दिन सारे काम वही खटिए पर आराम करते, वो देखा खटिए हमका चुनाव चिन्ह मिल गया है। चला, ठीक है, खटिया तो चलते ही भैया, फिर तनी आशीर्वाद बनाए रहा, ठीक है, ठीक है, जा। आओ, चलिए। जय राम चाचा। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। और सब ठीक बा? सब बढ़िया है, दया है। बस हमके देखा भियाने चुनाव है, आज कम से कम मुलाकात कर ली आप सबसे, न? तो माहौल अबकी बनाए दें। अबकी वोट तोहका 100% देब, दूसरे को वोट दे नहीं सके। प्रधानी कहाँ है? घरे यहाँ दरअसल कऊ जगह लेके चला गए रहे, एकदम थक ही गए रहे। दिखाई जाए थे तो मनवा आज जराई जाए। कल बुथवा हो गया, कल पूरा दिने बुथवा पर रही है। ठीक है। समझता है? अच्छा, अच्छा। खूब वहीं देखे और बढ़िया अबकी। भैया अबकी नहीं सपोर्ट करे क्या है, जान ले। जानता है? नवयुवक प्रधान हैं, यंग हैं। हाँ। हो सकता है कुछ काम करें। अरे कुछ ना है, आप ये मान चलें 110% संतुष्ट रही हैं हमसे। हाँ, हमहू कैसे लागत है रामअचल की। अबकी बार नहीं को वोट दीन जाए भैया। हाँ, हाँ। दूसरे को वोट देब ना। वैसे तो प्रधान, अब हमारा जो मूड बन गया है तो का वोट दे क्या? हाँ। चाहे कुछ खर्च करबे या ना करबे, लेकिन हमसे वोट करब तो। हम यहीं बिना स्पेशली चले आए, जानता है कि हम आप सबके बिल्कुल ध्यान दे रही है। या देखा, ले, एकदम जे आपन के यार दोस्त जितना हो, आरी बगली यार मित्र, सबका एकदम बिल्कुल गचा गच के रहा। समझता है ना? चाहे पूरा गांव, गांव हाँ, हाँ। अरे, कम पर थोड़ ले आइयो पकड़ा। मतलब आप ई पकड़े के हमका एकदम आपन कृपा दृष्टि बनाए दें अबकी बार। अब एक गड्डी तू था, हम एक जने के बांटे, एक जने के हम बांट, अब वोट अबकी पूरा नहीं दो क्या? हाँ, हम कहते ले और रख ले। ई पूरे गाँव में आज रतिया भरे। नहीं, पूरा वोट दिवा दे। आज पूरा वोट इनके जो आज ई पैसा वोट है, सब दिवा दे। पूरे गाँव भरे में बंटवाई दिया। ठीक है। रातों रात। ठीक है। समझता? ठीक है। मतलब भियान, हाँ, जितना वोट हो सब हमरे ऊपर। अब साड़ी ओड़ी ले मौका ना मिला हमका, इहिम से आप साड़ी बंटवा दे, चाहे पैसा बंटवा दे। साड़ी ओड़ी सब ले देत रही। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, चलता ही अबे बहुत लंबा भ्रमण चला, चला, चला। ए गाँव सब तू टेंशन मुक्त रहे, बस, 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 ठीक है, चलते ही। जा, जा, भैया, जा, जा, जा। बस, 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 ठीक है। धन्यवाद, अब तू जीता, बढ़िया काम करा।